कैसे के जाई ससुरवा भैया बिरनू, ससुरवा भैया बिरनू। अरे कौनो ना सिखली सहुरवा भैया बिरनू, सास ननद भैया मैया गरिअइहैं, अरे मैया गरिअइहैं, अरे सहलो ना जाई मोसे भैया बिरनू। अरे सास ननद बहिनी मैया गरिअइहैं, अरे मैया गरिअइहैं, अरे सुन लिहू अचरा पसारी हो बहिनिया, अरे सुन लिहू। गेहुआ बाना कचड़ा होइ गा बाटे, का बताई, बीनत बीनत मालूम पड़त अखिया हमार कोढ़राइ गा। वैसे बतावा, देखा दुनिया मान के एकदम हमरे अखिया से देखात है ना, वैसे रख देई का, पिसात जाई का, केहू देखत आ? हड्डी थोड़ही न बा। का हो ममता बहिन, ठीक ठाक बाटू? का दीदी? अरे यार, तनी बड़ा गोहूँ आवा है धनिया, बैठा तनी होई, है आवा बैठा होई। अरे गोहूँ हम तोरे बड़ा कचड़ा और कैसे मिल रहे है? अरे दीदी, देखत नाई बाटू, बन्नई कचड़ा बा, का बताई? हाँ, बड़ा कचड़ा कैसे बनाई? अरे एक सबेरे से दीदी लेके बैठा आई। तोरे के काम रहा। का दीदी? कहाँ गन देवरवा? मनसेधुआ? अरे हाँ, तोहार मनसेधुआ, हमार देवरवा। गहन काम से, का भयल दीदी? यार, तनी कुछ काम रहल। कौन काम रहल हमरे मनसेधुआ से? अरे बहनी, कत्तो आवा जागरा काम ना रहा कि ऊ मतलब कामे गहन। काम अब तो बताई के गए बाटन, का भा? तोहका मालूम बा का कहाँ गए? अरे हम तो देखली वही जुआ खेले दारू पी के ओलर गिरा। का? हाँ, वही भुजनवा में, कहरनवा में। दारू तो नाय पिया ना दीदी। अरे बहनी, यत्तत खम्मा लेहे रहा, अब पी के उलड़ के देख के आए, हमके जाती रहा मंतवा से कह अरे नाही दीदी, हमार ना मानी ना साकित। तै ना मानती ना? ना। हमारे बारे तोरे विश्वास तै ना हमार आदमी एकदम हीरा है, हीरा। कब्बो दारू नाय पीतन, हमके बहुत मानत। अच्छा, हमारे बात तोरे विश्वास ना है ना? नाही, हमें तनको रद्दी भर नाय विश्वास। तू कहलू हमार पति ना पीतन न, आहा देखे रहे 3 दिन आज भल वहीं पी के ढंगलाल रहन। हम मानी ना सकी दीदी कि हमरे जने पिए रहल होई। अच्छा, ये बताओ, पैसा वैसा देना? हाँ, तब का भा? पैसा वैसा कुल जितना कमाना सब हमही के देना। कुल पैसा देते ना? हाँ। अरे, कौनो चीज कमी नाहीं देतन। हम देखे रहे ना। हाँ। और देले रहने जौन हऊ पाड़े वो ना है पढ़ाइन। हाँ, हाँ। और न 4000 रुपया देले रहने। का तहूँ दीदी, आहू आग लगावे। अब ऊ न मनबू, और बताई? और देखा वो जौन हऊ किसनौतिया ना हो, हाँ। ओके 2000 देले रहने। सब कमाई के पैसवा तो हमही के दे देना, तो कहाँ से उन सबे तो दइहें? कितना पावन तो बतावन, पगार कितना पाई? काहे? काहे ना बताओ, जितना कमाना हम नहीं, हमार पति कुछो ना छिपावत, सब कुछ हमार पति बतानी तो ना बानी। अच्छा, भगवान, तोहार पति मतलब दूध का धोवल हन कि? दूध का धोवल तब बटल हन दीदी। बहुत जने सुनत हऊ, बहुत जने देख देख के जरत हतन कि एकर आदमी कितना मानत ह, कितना जानत ह, कितना ही घमंड करत ह। तो हमार पति एकदम हीरा है, नीरा, सारा कमाई मतलब धमा केहू के लाइन ना मारता। तू गंगा जी में कहबू दीदी तब हम न मानब, गंगा जी में खड़ा होके बोलबू तब हम न विश्वास करब। अरे बहनी, इतना हम अपने पति, एक मिनट सुना, हाँ, तो बात अच्छा। हमार जिन काटा दीदी। हाँ। गंगा जी में खड़ा होके कहबू तबो न मानब, और हमार पति हमका इतना मानत हन, इतना मानत हन कि हम सोचिला लगत हम अगले जन्म में कौनो पुण्य वाल काम करे रहलो। अच्छा, मतलब देखली ना हो, वो ना मानबू हमार बात ने। अरे दीदी, तहूँ का बतिया, देखा यार, इतना निका काने का झुमका दिया है, देखा तू कितना निका कढ़ाई वाले, पता है, 5000 की साड़ी, एकर कीमत बहुत है। साड़ी दिया है ना, चूड़ी, पैसा दे है ना, अच्छा, प्रदर्शनी मेला देखा विदा। हमार बात न मनू हो, अगर हन उनके घरवा में घुसा रहन, जो सुषमी ना आइन, उनके घरे में घुस गए रहन, बाजारे घूमे गए रहन, काने फांदे घूमत अरे रहन। दीदी, का तू बतिया, सारा पैसा कौड़ी, गहना गीठो, इतना देखत बाटू, मेकअप सेकअप, लिपस्टिक, बिंदी, ओठलाली, क्रीम पाउडर, कुल लिया के हमका तब देत तो है। हमार बतिया न मनबी ना। कैसे मानी जब हमके कुल चीज, सोरहो चीज लिया के लाद तब देत है। घरे में मल्ले रहा सुषमी, ओने चप्पल, चप्पल अब हम जाते तो हमार बात न मन, तब हम जाते हैं। अरे आज जा, तो पूछ जा, ले। जा दीदी, हम हमारे जाते हैं, लांछन लगा। हम जाते, जा। जा। कोहो, ई बतिया तो सही त ना कहत, इनका हमरे दिमखवा में तो बहुत चलता। हम तो सब कुछ कह देली, काहे के बुराई ना करे के, सब कुछ कह देली, सही त ना कहत इनका दीदी आए के। अब बहुत टेंशन पकड़े बा। दीदी जौन बतिया कह के गइनी है, सही त ना कह के गइनी है का? काहे से कि हमके आज तक 1 रुपया का सामान ना दियाएन है। ई साड़ी के जौन हम कह देली है, ई त साड़ी हमार भैया दियाएन है, आ ई काने में का हमार माई दियाएस, चूड़ी हमार दाई दियाएस। हम एतना बखान कह के एतना अथुआ कह देली है। दरअसल बात त ई बाय कि उ आज तक हमके 1 रुपया भी ना जारे, ना बजारे, ना उलकी, ना फुलकी, ना चाट। हम खाली ताना मेहना मारे के मल्ले, चार जने के थूके के मल्ले हम इतना तारीफ कर देली। लेकिन हमके लगत ह कि ई सारा कमाए कमा सही में वही कर ना देत ह का पैसवा? बतावा, हम आराम से अपन करत खात रहे, हमके जाए दा, इनके बैंक में अपन जमा करत होइहैं। कहो, आवे द उनके, आज हम पूछत हई ना कि आखिर उ करत का हयन। चली बीन बान लेई, ऐसा तो माथा खुदा खराब होइ गल है, कमो करे के मन नाई करत है, जीव एकदम जरत है। ओकर माई? का? का, कैसन गेहूं पछोरत है तैं? पछोरा में तो आटा पिसाए ना तो का हुरबा? एक काम कर, कुछ बनाए है, भूख लगा नहीं, बा। अब ना बना, कुछ लिया के धरे है, घर में कुछ ना है ना। कैसन बाटता है, टेबर्रा बोलत है? का टेबर्रा बोलत है? कुछ घर में बा, धरे है लिया के, जा देखा घरे में कुछ बाटे। आ सुबेरे से निकला है, कुछ पता है? खाना पीना बनाए हो कि ना, ये बतावा। नहीं, नहीं बनाए खाना पीना, जब कुछ रहे तबन बनाई। तू खाली हमसे लड़ता ही रहा, तू जिंदगी भर लड़बू खाली हमसे। जब घर में कुछ लिया के देबा तबे बनाई, वैसे ना बनाई, ठीक बा? जाए के पहले घर में देखा, सुबेरे से निकला है, कुछ समझ में तो आवत ना है। गेहूं पचोरे थी, कहा था कैसन गेहूं पचोरा था, मतलब गेहूं ना पचोरी। हमार मूड खुदा सुबेरे से खराब है, इनका खाना चाहत है। कैसन? हमार देखा ना दिमाग बहुत ज्यादा सबेरे से एकदम खराब बा, ठीक है? ई निपोरा लेके हिलावत हौ जौन न, एसे पेट भरे? तो का, तब केथा से पेट भरी? अब पहले ई बतावा तू, हम का सुनत हई? का भा? ई हम का सुनत हई? का भा, बताओ पहले। कमाए कमाए रुपया पैसा के के देत है? केहू के तो ना है। झूठ बोलबा? अरे कमाई तोहे लिया देत है, के के देत है? हम्मे? का हम्मे? अरे भगवान, अब के के दे पैसा हम पागल राम? घरे का सामान जौन लिया था, पैसा कौड़ी हमका नाहीं देत है। ऐसन धोतिया जानते हैं? आ रही न केहू, गोविंदा का मम्मी, का कह गई, कुछ मालूम बा? का कहिन है? कहानी है कि तोहरे आदमी 4-5 हजार रुपया कमाई के फलाने में ओके, ढकाने में ओके देनी है। तोहे विश्वास हम ऐसन काम करी, कबो करब हम? अच्छा, ई बतावा, बिना कहले पूरा गांव में टांडो मचे? जे देखा झगड़ा लगावत, हमरे तोहरे में पटरी इतना बढ़िया बा ना, झगड़ा लड़ावत है इन्होंने। लेकिन तू तो हमके पैसवा सही में ना देला, झूठ बोलली है। अपने माई के तारीफ, अपने माई के साड़ी के तोहार नाम बताए है। पागल राम, अपन सबके स्थिति कितना गड़बड़ बा, ई ना देखत हऊ, बस दूसरे कहे चढ़ जात हऊ। चुप मार के रहा जैसे रहत हऊ। झगड़ा लगावत हईन, चाहे जे आए होए तोरे यहाँ। हमार कसम खा। अरे भगवान जाने, हम कहत हई, हम केहू पैसा कभी ना देत हई। नहीं, कुछ गड़बड़ है, बिना गड़बड़ से उ केहू न कहे। नहीं, सच्चे में तू कमा के देला तब ना। अच्छा चला ठीक है, ना कमाता ना, तो फिर पैसा ऐसे जमा करत है कत्तो? पैसा तो रखते ही है, बाद में बुढ़ाई में काम दे की। रखा थे तो पासबुक या कौनो, मतलब दू मियाँ बीवी के बीचे में कौनो चीज ऐसा ना रहाला, ठीक बाटा, कि जौन केहू ना बता। तू रखा थे तो हम ही के लिया के तो ओकर पासबुक या ओकर कौनो कागज, अब हमसे छल कपट करत है तू, नहीं कौनो गड़बड़, हम मान नहीं सकते। माना चाहे जिन माना, हम कहत हई पागल राम, पैसा हम रखे हई, तोहे बाद में देबे, बुढ़ाई दे, हम दुनो जने काम दे। अच्छा। और चला कुछ दे, पहले खाई हम, दिमाग में मत खराब कुछ घरे में नाहीं रहल, जा कुछ लेके आवा तब बनाई, अब कुछ बाय नाहीं। चला ठीक बा, तब ई के रखा, पछो पछो रखा, ई रखा। हाँ, ला लेके जाए के चक्की में दे दे, पिसा जा, ठीक है? आटा दे दे, पिसा जा, उधर से ले ले आया। देखा नेनुआ में कोनो सब्जी ले ले तब बनाई, लेकिन ई है कि हमें अभी विश्वास नाहीं बा। चल ठीक, अच्छा हम जाती ना। हाँ, जा। हाँ, ठीक बा। ई तो कहत हन कि हम ना देहे रह, केकर बात सही है, केकर बात ना सही है। का बताई, हमार एकदम दिमाग काम ना करत है। ना लगन, मान लो पैसा कौड़ी ना देतन, हो सकला काम धंधा ना करत हो। कहीं उ आग तो ना लगा गइल झूठही का। अब हम मान ला झगड़ा लड़ाई करी, बाद में हमार घर उजड़ जाए। का बताई, हमार तो दिमगवा नाहीं काम करत है। लेके जाए पहले से खाना वाना बना दे, बिना खइले ज्यादा झगड़ा ना कर सकीला। ए सनुआ पापा, सुनत हो? का हो? पनिया पियत रहबा? पहले आला ले जा, गेहुआ दे ले आवा, तुमके का कहे? नहीं चला तो दा, उठावा, तो इस पानी पिए गए, तहूँ कपार खाए हो। हाँ, आला लेके जा पहले। उठावा पहले। उधर से आवे लगे, नेनुआ ले ले आया। अरे, कई किलो बड़ा वजन बा। हम तो तका उठा, तुरंत ना बेटा। आ नेनुआ ले ले आया, याद करके, ठीक चल, ठीक बा, अच्छा। चला दिला घरे में सूप उप धर दे हम।